एक कथा में तो इहो आवत है ना कि तू केतनो अच्छा काम किहे हो, एक समय है जब उ पूर होइ जाई तो तुहें जाए के है। तो उ ओकरे आगे लड़ि के कोनो फायदा नाहीं है। उ मान लेक चाही कि ऐसे विधान है, जे जन्म लिहिस उ जाबे करी, ओका जाही के है। उ एका तय करे ओकरे ऊपर है। जैसे राम जी तो अपने तय किहिन कि हमार अब समय धरती पे अयोध्या में समाप्त, अब हमें यहाँ नाहीं रहे के। बाकी जने अपने हिसाब से तय करत हैं। तो ई गुप्तार घाट उहै स्थितिया याद देवावत है सबका कि आपन समय याद रखो, ठीक काम करो, अच्छा काम करो। जाए तो तुहू का है, जे अच्छा काम करत बा, जे चोरी चकारी करत बा, जे बदमाशी करत बा, वहू के जाए के। तो तू काव कह के जाबो और तोहरे ताई के आई तुहें विदा करे और के तोहरे बिना रोई, ई बहुत क्षणभंगुर है। ई रोवत वोवत को बहुत दिन ज्यादा है नाहीं, लेकिन राम जी के नाव केहू भुलाए नाहीं सकत। ई उनके खूबी होए और ई उनके गुण रहा, जोने के आजो मनई तपस्या करत है, उपासना करत है।